का सोचत हो? अबे ये सोचत ही, अगर आज पढ़े लिखे होई, तो मजदूरी न करे के होते, नरेगा न कमाए के होते ना। सही कहत ह तू। अब कुछ ना सही तो का बोलते हैं, आज कौनो न कौनो थाना में हम दरोगा हई, तू तो हवलदारे होते। सही कहत ह तू। ना? अगर मान ल्या, हाँ। तू 1 करोड़ रुपये पाइ गे तो का करबे? 1 करोड़ रुपये पाइ गे तो जैसे पाउब, तुरंत जाब बाजार। का करे? जाब, 5000 रुपये लेब, कट्टा लाब, लाउते मतलब गोली मार देब। गोली मार देबे? और नहीं तो का? अरे भैया, ई तो हम नहीं जानत रहे कि 1 करोड़ रुपया बरे हमरे अपने दोस्त के गोली मार देबे। ओस पे रहे। दोस्ती तोड़ देबे। ओस पे रहे, एमा 50 लाख रुपया तोका अलग से देक होए, ऐसे 5000 में जब सब काम होइ जाए, तो का करे, हम आधा पैसा तोका दी, ऐसे हम 5000 में सब काम ना कर डाली अपन। अरे हम ई ना जानत रहे, तोसे उम्मीद रखत रहे कि बतावा इतने बरे हमका गोली मार देबे, ऐसे नहीं जानत रहे तोका हम। अरे यार, मजाक करे तो बुरा मान गया। का यार, तहार मजाक भाड़ में जा, तेल ला दे जा, ई मजाक, ई मजाक कौनो बाटे? भाई मार देते तो मजाक होइ जाते। अरे हमका 1 करोड़ रुपया मिलबे ना, तू ही तो कहे तो मान ले, तो हम मान ली। बैठा रहा, हम जाती पानी पी के अरे यार, गुस्सा किया का, जिन जा, गुस्सात ह तू लागत है। गुस्सात ना है, अब हम बैठा रहा ही, तेल लादा बैठ के, यदि हम पानी पी के आवत ही। जा, गुस्सा के जा, हमसे ना गुस्सा। अरे यार, ई का गिरा है? उठा के देखी तो। अरे यार, खोदे पहाड़ निकली चुहिया। एके पोछी ओछी तो। ई तो घड़ी है। हाँ यार, ई तो घड़ी है। आज ना तुम्हारा सर फूटने वाला है। अरे यार, ई तो बोलत ही है घड़ी में। सर फूटे वाला है। अरे राम, भाग ली हम इधर से। बतावा, इतना बड़ा केहू की मजाल, हमार सर फोड़े, जेकर हम ना फोड़ दी, इतनी बड़ी केहू की हिम्मत ये है? बतावा, हम जेके, हमका पूरा गांव देख देख सब डराए, ओका हम देख के डराई, आज हमार सर फूटे। एकरे केहू की हिम्मत नहीं है कि हमार सर के फोड़ दे। अरे का भो यार, बड़ा तू भनन भनन करता है, मार गुस्से में यहाँ। अरे यार, तोका का बताई, हम तोसी कहे जाती पानी पिए ना। हाँ। गए है यार हुआँ पानी पिए। वही रास्ते में घड़ी पड़ी रही। तो? अरे यार, वो तो घड़िया बोलत रही। का यार, मजाक करता, हमका पागल समझे, घड़ी कैसे बोल सकत है? सही में बतावत ही, बोलत रही, ओकर लेहे पोछे ओछे। फिर उ कहत, ओकर पोछे जैसे कहत है कि आज तहार सर फूट जाए। बस यार, तुसी मजाक केहू कहे होए का सर, वही केहू कहा सर फोड़े, पता नीचे के तोको मार दे। हियाँ नाही यार, हुआँ कहत रहे। आज बतावा केकरे गाड़ी हिम्मत या कि हमार सर फोड़ दे। आज तक के पूरा गाँव हमका देख के डरात है, जौनी चली थी। बतावा, उ हमका सर फोड़ दे हमार। उहे कहत ही। बतावा, हम वही, अरे, अरे माई हो, अरे राम हो, हमका के मार दिस, अरे राम रे। का हुआ यार? अरे यार, बतिया सही होई का? बताओ, पतरा पे से कैसे होए? यार, वो घड़ीवा सही सही तो ना कही देहेस। बतावा, हमारी कहाँ पर घड़ियो, चला देखी तो। अरे यार, जिन जाते हुआँ, नहीं तहारो फोड़ दे त का होए, बतावा। अब बतावा, हियाँ से गिरत है। ये तो कहे पतरा नीचे में तहार सर के फोड़ दे, बतावा ल्या। कतहूँ छेदो उदो नाय बाटे। जिन जा यार, ओका देखते मार हमार जीव घबराए लागब। चला तो वो देखी देख बारी। चला चली जा, लेकिन हम दूर रहब, तुहिन देखिया। ऐसे चलावा। हम दूर रहब, हाँ, हाँ, तुहिन देखिया।